मरि जाओ ढोत ढोत पैरा। मने यह घर के बूढ़ पुरनिया ई नाहीं सोचते कि लाओ गाय भैंसी को छरा छोड़े कत्ती कम से कम चला जाए खरिहनवा में से पैरवा लइ आवा करें। एतना नरक है हमार बहिनी लोग, घरहू म देखो बहरहू। एक जनी चली आही ननद रानी, जनते हू दतुला बहिनी का। बिटिया हुए नैहरे मा हई, आही नैहर करे। और तोन ई नाई सोचती कि चली जाई खरिहनवा मा एक बोझ पैरा लाई के वछरा छोड़ दिया करी। आखिर दूध दही वनही के लड़के होम दुलुम्मा लीलत हैं। ननदोयू नास भय वैसा हैं, ही टरकाए रहत हैं। सभे आपन परिवार अपने लगे लिहे रहत हैं। बरहउ मास नैहरे भेजे रहत हैं, नास भय कवन मेर मरद हैं मन के। आगी लागे जरि जाई सन ननदोयू ना मिले। वाह, आवत ही लड़बड़ान बूढ़ा, कौनो सनेसवे लावत ही होइहैं। एनहू नास भय अम्मर का घड़िया पिए ही। 70 बरिस क होइ गई बहिनी लोग, अब अबहीं 10 रोटी और दइ दियो तो एक थरिया भर का भात लीले डारत ही, और चटनी मिल जात और तौने पर हमार खवाई निहारा ना घर भर। यह निरहुआ बहू। का हुआ अम्मा, कवन सनेसा लाहिउ दादा? अरे कवन सनेसा लाहिउ, है सनेसा लाहिउ, सुनबू तो खुश होइ जाबू। अरे तोहरे नंदोई यहाँ दतुली जाति बा, ओकरे बाँट बखरा हुआ था, लड़ाई ठना है ओकरे ससुरिया मा। हे ऊपर वाले, केकर मुँह देख के उठी रहन दादा, बड़ा बढ़िया खुशखबरी सुनायो। तो जात ही दतुला बहिनी, अम्मा अबहीं रहती, वहर कोयली के लड़का हवैया है। अरे काम लागत वन काजर काजर लगौती। अरे तो का करे, बाँट बखरा हुआ था तो अपने घरे दुआरे ना जाए कि जोने कुछ मिलबे ना करे, आधा तिहा बाँट ले अपने मन का सब है। नहीं अम्मा, काहे नहीं दादा, ई कहाँ कही था, बराबर बाँट हुआ, बराबर मिला हमरे ननद रानी का हिस्सा ससुरिया मा, भला ई क्या चाही अम्मा? वहाँ नंदोई, आजा लइ जइहे कि बिहान? आजइ लइ जइहे रे, अबहीं तत्कालइ तुरंतइ। चलि के चाह पानी कुल मिली बनाए डारो। अरे ऊ भुलाए गए रे, चहिया हमहीं धइ दिहे बाटी, चहिया पाकत बा। धमादरा म कहिन हम नाई पियब चहिया, तो दतुला कही, "आय अम्मा गटइया खौसियात बा, तनिक काली चाह बनाए दे काढ़ा।" तो तुलसी के पाता वाता नोचि के, वही में लेवांग वांग पीसि के डार दिहे बाटी काली चाह। दतुली काली चाह पी, चाह वाह नाई पीहे दमादरा, वह दतुली भर पी, तो ओकर संतिया छोड़ दिहे बाटी, नाई दिहे बाटी छानी के। अब हम लइके चलित बाटी। अरे हाँ, जाए अपन सुन्नर बाट चोट कइ लिए। चलो अम्मा, चलो, यह पैरवा वछरवा डार दी गइया भैंसिया लगा, तो हम आइत है। हाँ, तनी चटकी मा जल्दी करू ना, ये बस चली जाई। ओका तनी दखिनहिया ललकी के देखी कहाँ ही वनहराव। गई डोली, बिटिया जाति बा, आज अपना चाह बनावत हिया मोरी मैया। एतना डबल जांगर होइ गा बूढ़ा के। जाए दादा, डोला घर खाली हुआ। हो देखो हो, बूढ़ा फिन से लौटी आवत ही। का अम्मा? अरे सुनो मोटकी पतोहिया, यह कही थई कि जाई पेड़वा में से तकबो, नेनुआ अनुआ तूर दी दई दी, और दू चार ठो करैला, और एक टुका कोहड़ा कि जौने ओका तर तरकारी यहाँ से राही वाही में खरीद के ना पड़े, शुद्ध है, पहुँची जाए घरे, वहीं अपन बनाए खाई ली। आखिर घरा फरा बा तो दई दी तूरी के हेर हारी के झोरवा महिया। जाओ अम्मा, दई दे तूरी के, तो का भय, का पूछे खावा अम्मा, जाओ, दई दे तूरी के। हाँ, कहाँ राही वाही मुतरी को तर तरकारी खरीदी, हाँ, अपन शाम तुल लिहे जइहे बना खाई लिहे, रात में सुती हैं। हाँ, तो वह तो सोचत बाटी, अच्छा जाइत हम तूरी था तर तरकारी। आओ अम्मा, तूरी लियो। तरव तरकारी दिहे डारत ही, काव पावे काव दई दे बिटिया के। हमार बहिनी लोग अब जो पतोह नैहरे जाए लागे तो सास लोग के ना अगौती कि काव पाई काव पतोहिया के दई दी लिहे जाए, यहू का भाई भौजाई खाए लिहे। और बिटिया जब नैहरे जाए लागत ही तो खुडुर खुडुर घर भरे मचाए रहिए, झोरा लिहे काव पाई काव दई दी। जाति का अचार रे, खटाई रे हो, पीसल पिसान चौरिया का आधा कोहड़वा दई देती बिटिया, उनका इतना माया है। जाए दादा डोला, काम काज नाई करती, हमारा खलत है, नाई परी, नाई नैहरे खर खर कर, नाई कोनो करू है। लेकिन हथो गोड़ तो तनिक डोलाए देक चाही कि भौजैया अकेला के कमरा थी। जुगुर छल्ले बहिनी के नीक ना एको नंदी वंदी हई। हे ननदी हमार हई जनम कई चुप्पी ने कामे से वै जीव चरवावै, कामे से वै जीव चरवावै। अरे चुप्पिनियों का ससुरिया पठाई दियो पिया, हाँ पठाई दियो पिया, ससुरिया मा लागई ना वन कै जिया। अब तो ससुरिया मा लागी जिया, आह नंदोई रामा न नीक बजाए। हे हमार बलमा रंग रंगीला, हम तो नाचब रिया, गजरा लगाई के, गजरा सजाई के, हे हम शरमाइब रिया, हे हम शरमाइब रिया, हे हमार बलमा रंग रंगीला, हम तो नाचब रिया। मारे खुशी का मात नाई है दादा डुआला। चलो दादा, अभी जात जवावत जाए पहिले तब जानो। या बच्चा दतुला तहार कढ़वा बनाए दिहन, पुतवा पी लियो। ए दादा, पतोहियन का नाई कहियो वैसे कहि देती बच्चा पी लियो कढ़वा, चाहे जितना जुकाम भय रहे। हे जीजी, तू तो नहाए के साड़ी वाड़ी बदल लियो हो। अरे तो का करी, अकेला वछरा ढुआन है हो। वही खरही गांजा रहत है, वहाँ से बगिया से और लाई के ढोई के और घारी बनाई के छितराई दे तनी भर गाय भैंसी का आगे। हमरे ही नाव लिखा है, ना तू डोलो ना ललका, और उनके कौनो तो जाती हैं ससुरिया। आ जाओ जीजी, एतना पूछन, गभुआए लाग्यो तू। हाँ तो ना पूछो फालतू के। नंदुई राम, पनिया पी लिया भैया? पी लिहन भाभी, पी लिहन पानी कब्बे नाई। और कहो भैया हाल चाल, बड़े दिन बाद देखेन है, बहुते मुहात रहन। भौजी लोग अपने नंदोई के बहुत मुहाली, दिन भर हमसे मजाक करैली। अरे हमार भौजी लोग एतना मुहाती हो ना, अब यही गउँवा मा जौन चल फिरा के खेतवा तो बेचत बाटी, नेवासा पर ही आधा बेचत ही। हम सोची थे कि अपने यहाँ के बेच वेच के ससुरे का आई कहीं नैहरे लिखाई ली। हाय रे दादा, तब तो भई नरक दादा। अरे हमारे जीजी अब और नरक होई, डिवहार होई जइहें यहीं के। करम फाटि गे जीजी हमरे लोग का। जिंदगी भर अब मरो। आ चुपाई मार, जब तक बूढ़ा जियत ही तब तक पूछा जाई, आछो आछो किहे रहा जाई। और जैसे बूढ़ा पुटुक जइहें पूछा नाहीं जइहें। को हो भैया, उहे चल फिरा वाला लिखइबो? अरे बच्चवा का लिखा लेबो, बड़ा बढ़िया रही। अरे दादा रे, बहुते अनाज उपजत है, बड़ा बढ़िया जमीन है। ये हमरे मैया सोचत ही बिटिया बस जाए यहीं। सोचित तो यह है अम्मा कि वहाँ का कुल भजाई दी पहिले, तब आई यहाँ बातचीत करी। अम्मा, हम ही अकेलिया दिहन है ना। ये मोरी मैया, हम ही अकेलिया दिहन है ना, बड़ी अकेलदार ही। हो देखो जीजी, अरे झोरवा मा तरकरियो वरकरियो तूरी क नोच के दई देथी, जाओ दादा। अरे जब हम ओछरवा करती पैरवा ढोक लावत रहनी, तब बूढ़ा राही हमसे मिली कहती जाए था नोच नोच तरकारी हेर के तूर के दई दिया के झोरा। हम कहन जाओ दादा, देती नहीं दलिद्दरिन, सरई हम खरीदू नहीं पइहे। जाओ दादा, इतना माया। अरे हम तूरी के घेवड़वा के चोखा लगइबे रहन। अब का लगइबू, लुआठ लगाई ले, वो देथी झोरा भर के तरकारी बिटिया के बूढ़ा। दिया भाई दियो, कै रोज दी हैं। हे बहिनी, सलियो वलियो ओढ़े जाओ हो। अरे खाली स्वेटरवे ना ओढ़ो, नहीं जोखमाई जाबू घरा पहुँचत कै। अब बड़ी ठंडी ठंडी बयार चलत ही कल्हिये से। ई तो बात सही कहू भाभी, अब कानी कहे बयरिया बड़े जोर चले लाग कल्हिये परमेस। अरे भैया, जवन जड़ावत है की बहरवा, हीरोइन बने नाई काम चली दतुला बहिनी, सलिया ओढ़ लियो। हे भौजी, तो हम अपने ताला वाला मार दिए बाटी बकसवा मा, जा केउ जनी आपन उठाए ला, ओढ़ के चली जाई रहिया मा, तोहर से फिन लई आई। हे बहिनी, हम तो दादा अबहीं नाई निकारे है साल सूल हो। दखिनहा भौजी तो निकारे ही, ओइ दिन हम देखे रहन। बलू कभी ललको भौजी नाई आपन निकारे ही, लेकिन दखिनहा भौजी निकारे ही। हे दखिनहा भौजी, जा लई आओ। गजब नरक भा, लई जाए, अब पुरान कई के लइका आवे हमार लथेरी के। सोचे रहन नवा नवा रही, ओढ़ी के जाब नैहरे। का बा भौजी, नाई लइबू? लइया होला पक्का, ओढ़ी के चली जाब, हर से लई आई। जाई था माँ, बलाई था। हाँ, लइया चौपरती का ठिकाने दई दे, चाहे रहिया मोड़ ली, चाहे ओढ़ी के चली जाए। नाको होसवाई के कि जाड़ लागे रहिया। सब जनी छुट्टी पाई गई, हमार लई जा। और कहो नंदोई? आपन सुनाओ भौजी, हमार तो सब ठीक है। का है बड़की भौजी, बहुत फिदाई हो? या बहिनी हो ना, कहा नंदोई दादा। अरे अपने बहिनी के लिए आए होते हो नंदोई। लइ तो जात हई है, देखो, लावे वाला नाई होई, लइ जाए वाला होई। चलो हो नंदोई, हमहू के लिए चलाओ अपने साथ, हम फ्री हई। जाओ भौजी लोग, अपने नंदी के नाई ही तो यू। मने नंदोई के चकाई लेबू तो हमार का होई? हले रिया, पी ले काली चहिया, तोरे नंदी भौजाई मिल के मजाक करे लागो, महतारी होई का यहाँ काव सुनी। अरे अम्मा, जहाँ हँसी मजाक होई, वहाँ जरूर ठाढ़ रहा करू कि जौने ई जानत है, खुशी मना के जो ई कुल बात सुनबे उनबे ना, तो तनी भर मना प्रफुल्लित रही और जीवे और। ए दादा, जिया सिखावत ही अभी और ना। अम्मा, लाओ दे दो हम्मा चहिया, हम बहिनी के दे देत हई, पी लिया। हाँ, हले पकड़ू चहिया, ते दे दे पिए। हम जाई ले आई 1500 दे दी दमाद हुआ। या दादा, 1500 दिया रे बपई। 500 का नोट दे दे अम्मा, का हजार? अरे काहे? 1000 दे देबा तो तू कटी जाबू का? नहीं अम्मा, काहे हम कटी जाब, जा ले आओ, जाओ। हले रा बहिनी पी ले चहिया। सुन रिया मोटकी पतोहिया, हम दे दिहन पियती बा बिटियावा। सुनो, तोरे फुटकर होई? नहीं अम्मा, हमरे नाई फुटकर उटकर बाय। हे दखिनहिया, 1000 रुपये तोरे फुटकर होई? अम्मा, एक फूटी कौड़ी नाई है। तोरे होई फुटकर रिया जुल्फहिया? आजा अम्मा, किए दिया था जौन रही। कुल मिली बहाना मारी दिही। अब यही जिद दिन 2000 रुपया दिया दमादे, घबराए ना इनके लोग। अरे सुना थे रे ललकी दखिनहिया, अरे बूढ़ा हमसे फुटकर मांगत रही रे, हम कहन हमरे नाई है। आ जाओ जीजी हमहू से दादा। अरे जीजी हमहू से कनवा में धीरे धीरे। दिहे ना कौनो मिले के जाने 500 रुपया दिया। हे भौजी जाओ तू सलिया लइका आओ, भुलवावे के कोशिश ना करो। हाय रे दादा, एतना तेज दिमाग। हम तो सोचत रहन कि बात बात मा भुलवाए देबा, चली जइहाँ, बाद मा कह दे, "बहिनी, तुहाँ से आयो नाई," तो हमरो नाई होश भाई। जाओ जल्दी लइका आओ, देखो अम्मा गए बा रुपया पैसा आने दमादे के देवे। जाओ तू लइका आओ फटाक से। तनी जल्दी करो भाभी लोग, रात होइ जाई। दलिद्दर है, सोसवाई दिया था। हाँ, हाँ भैया, इहे जात ही दखिनहिया जा सलिया लइ आवे, हमहूँ जाई लइ आई 100-200 गोड़ धइली भैया, ननदोई हो। उहे तो कहित ह भौजी, जल्दी करा जा आप सब। चल रिया ललकी दखिनहिया, चल गोड़ धरइयो लइ आओ। यक्को किच्ची बूढ़ा देती नाई, चलो जौन है तौनो झाड़ाओ। हम तो यह कहित ह जीजी कि ये नैहरवे रहे दादा, जर जमीन लइके बसी जाए, बढ़िया बा, देवे ले ओस छुट्टी मिल जाई, ओस और खर्चा परत है। सही कहित ह। बतिया तोरो सही बा, यहीं बसी जइहे तो देवे ले बस छुट्टी मिला रही। चलो जीजी, जौन 100-50 धरे हो लाओ, गोड़ धरो, लुटाओ, चढ़ाओ ऊपर इनके। चलो दादा। तनी जल्दी किहो भौजी लोग, हाँ, नाई तो आर साँझ होइ जाई। हाँ, हाँ बहिनी, जल्दी कर। चल रे, जंजाल नाई खतम होई। कही कही करवावे परत है अइसन भौजाई ही, अपने आवे नाई होश रहत कुछ इनके लोग के। कही कही से करवाए लिया करो, का करे खाए। बड़ा सुंदर लागत हो, नजर ना लागे। तुहूँ तो क्रीम कलर स्वेटरे में अच्छी लागत हो, एकदम गोरी गोरी। ना इतना मजाक करो, हाँ, भौजी ओजी आ जाइए। अरे देखी था, अभी ना आई हैं।